हे भौजी। हाँ। हाउ अंदर वाली ना लिया हो का? इतना घाम बाटे, इतना घाम बाटे है, अब गेहूं काटे के बा, त कैसे गेहूं कटाए? अब हमरे त मूड़े में घाम लागत बा, पतोह अकेले बा, कैसे काटे, समझे में ना आवत है। हे अम्मा, रतिहन तक के फोन करे हन। हे बूढ़ा, हे देखा, हे पता नहीं के फोन करती हो कब्बई के, और लिखा बा दिल्ली वाला, पता न कवन है कुकुरा। अरे, कब्बई का आवता। ई तो हमार दामाद हन, बेटवा हन, बिटिया हन, दामाद हन। हम ना जानित का अम्मा इनका? तोहरे बियाह में आए नाहीं रहे। तबे हम जनबे नाहीं करित, बतियाई ले। अरे, तू उठाए फोनवा। उठाए नाहीं आवत तोहरे? नहीं। ला, आ पाँच आठ ठी देख नाहीं पावत ही। अरे बाप। हेलो, हाँ, और सब बतावा, और सब ठीक बा? अच्छा, अच्छा, कहाँ पहुँची हो? उतर गया स्टेशन पर। चला बिटिया, अच्छा किहू, हमार जो हम कहे वाली रहे तो हम तू सुन लिहू। कहाँ, का भा? अरे बिट्टी, तोहार भौजी अकेले बाटे है, तू जब आ जाबू ना, तो हमार गोहुआ बड़े आराम से कट जाए। अब तू गोहूँ न कटबो? अरे ना गोहुआ कटबू तो कम से कम घरवा में रोटिये बने खियबू। हमार बिटियो आवत बाटे, अब हम अम्मा बतावत है अपनी पतोह से, हमार पतोह बहुत खुश हो जाए, बाकी तोहन देखे नाहीं ने। अच्छे, फोटो में देखे, चल ठीक बा, तब आवा आइए तो। अब चलिए हम अपने, अच्छे बिट्टी है, चला ठीक बा, तोरे भौजी बुला के हम बताई देई है, तने तैयारी करता है, नहीं तो दिक्कत हो जाए है। अच्छा, हाँ, रख दे। रख दे। हे दुल्हन। हाँ, अम्मा। यहाँ आवा। का भा अम्मा, का कहत हौ? अरे, हमार दिल्ली वाला ना, बिटिया दामाद आवत है। बिटिया दामाद? हाँ। हे अम्मा, हम तो ना जानी, कौन बिटिया दामाद? अब ऐसे ना, हमें बिटिया के बियाह तू रहबे नाहीं कू, तो देखबू कैसे ही है? हाँ, हम जानित नाहीं। आवत हइन का? आवत हइन है। अच्छा। खूब तैयारी चला कइ नावा। बिटिया दामाद आवत हन, पता नहीं इनके कितना बिटिया दामाद हन। अब एक जने काल गए ना, तब से एक जने फिर आवत हन बिटिया दामाद, बिटिया दामाद। लेकिन बूढ़ा त कहत हइन कि छोटकी ननद हमरे शादी में नाहीं आए रहिन, कम से कम फर्स्ट टाइम ही कुछ तो हमें सामान तो मिलबे करे। और जौन हमार नंदोई आवत हन, वो तो हमें निक निक सामान देबे करिहीं। अम्मा टेंशन मत लू, हम कुल काम कइना आवत हई। चले जल्दी से, नाहीं त बसियो छूट जाए। अरे भैया के बियाह में नाहीं गए, यही बहाने चली माई खिन घूमे ते आई। दिल्ली से आई है, एक जने हैं तो जाए नाहीं देते न। चली जल्दी जल्दी, नाहीं त बसियो छूट जाए। हे, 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 फिर सज गई हो? का करी, माई खिन न जाए तो न ते माई बाबू से नाता तोड़ दे क्या? तू तो कसम खाई ले ना जाबे। केकरे संगा जाबू? तू लिया चला, और केकरे संगे जाबे? जाना था तुम्हें, हम कहा था कि लिया चला तू। हाँ, का जाना था, बतावत है? जब हम तोहरे भाई के बियाहे में ना गए, हाँ। त अब का जाबे ससुरारी? हाँ, त का भवा, भाई के बियाहे में ना गए, त अबे चला ना, त माई बोलावत, तब माई नाहीं बोलाए रही। नाही, हम जाब तबे तोहरे घरे। हाँ। ससुरारी तबे जाबे, जब तोहार माई मर जाही तब। हे देखा, सही से रहा, समझे कि नाहीं? हमार माई अबहियो तू मानत, हमार माई मर जाई क्या? तू जिन जा। केकरे संगे जाबू तू? हम देवरे संगे जाबे। देवरे के संगे? और का ने? बोलावा छोटकऊ क, हम वहीं संगे जाबे। हम जा बात तैयार भई, चाहे जवन होइ जाए। और जल्दी करे, बस छूट जाए। ए सूरज, अरे सुरजा, सुरजा रे, नीचे आओ सारे। हाँ, भैंसी दो के पहुंचा, तार भाई तोरे बोलावत बोलत है ना, सुरजा। रुका रहा, हम बोलावत है, आई है। बुलावत तो बुलावत, इतना जोर चिल्लाने ना बोलत है तब। हाँ, ऐसे तू चिल्लाता ही है। बुलावा। ए छोटकऊ। हाँ, हाँ भौजी। छोटकऊ, यहाँ आवा हो। ला, देख ला, ऐसे बोलाए जात है। हाँ भौजी। अब कहा? तैयार हो जाओ। हाँ। सारे, चला जाए ससुरारी लिया, ठीक बा? हाँ, हम तो कहे हम जात हई ना, तो वो पाउडर लगात रहे रच के। तो सारा उतना बन ठन जाबे? पागल है का? हाँ। नहीं तो जैसे तू कसम खाई ले जाबे। हम तक कही दे तब। हाँ। सुन। का? जाया न, हाँ। ठीक से रचे जाया, गिराया मत अपने भौजी के। हम भौजी के आगे आगे रहब। भौजी के आगे आगे रहबे? नहीं, पीछे रहब भौजी के। हाँ, ठीक बा। हाँ, गिरे ना पावे। हाँ, ठीक बा? हाँ। हाँ, हम नान का दे रहा है, अच्छे से लिया जाया। जितना ख्याल तू ना रखता, उतना ज्यादा भौजी के हम रखी था ना भौजी? हाँ, चला हो, चला, चले, चला। जा। हाँ, चला भौजी, आवा। चल, चल। भौजाई बुलाए तो सरवा दौड़त के चला आए। कुछ कौनो बात तो नाई बा है। हमें लगत है काल जो वीडियो हम देखे रहे ना, कहत रहा वीडियो में कि पति के संगे रहबे कि देवरे के संगे? यही कुछ गड़बड़ तो नाहीं चलत है। जाए देते हैं, पता नहीं का सोचत है सरवा, ये दिमगवा खाली रहत है ना, कौनो काम धंधा बा नहीं, कुछ न कुछ खाली सोचत है। आवा बैठा, बैठा। तू ना बैठबू का भौजी? बैठत हई हो, बैठा। आई क्या माई मार पोछ ओछ के रखे हो कि? ए माई, माई। के है? माई नाई है। अरे भौजी तू हउ का? आवा, हम आई गई है। भौजी। हाँ। ये घर आए? अरे दीदी, तू आई गई का? हाँ, नमस्ते। नमस्ते। हाँ। नमस्ते जीजा। नमस्ते। हाँ, पानी लेके आवत ही। लइके आवा। का भौजी? हाँ। जीजा। हमका लागत है, पता नहीं काहे जीजा कहता है। आवे तो ना। हमें लगा समझत ही हम तोहार भतार है। बक। मार बस सही हो जाबा तू। भौजी ऐसे हम मजाक करते। हाँ। जीजा ला पानी पी ले, दीदी ला पानी पी ले, दोनों जने। तो ई कब्बे काहे जीजा जीजा कहत है? अरे हमार जीजा है ना, ना जीजा, पनिया पी ले। और बतावा जीजा। मार बे सही हो जाए, वो हमार देवर हैं, जीजा नाई हैं। का देवर? ऐसे ना हमरे शादी में नाई आए रहे ना, हम जीजा के देखा ही नहीं रहे, तो हमें का पता? हाँ, माई कहाँ बा है? माई गई खेते में, आवत होई है भाई, हाँ? अच्छा, चल देवर पनिया। बतावा। और ठीक बा है। कौनो आवे में परेशानी उरसानी तो नाई भवा? नाई, कौनो दिक्कत नाई भवा है। और तू बाहू ठीक है ना? हाँ भौजी, हम ठीक है, लेकिन तोहे देखे ना रहे, अम्मी बताई हमें कुल। अच्छा, भैया हैं? हाँ, जीजा लागे। हाँ, तब तू भैया के भाई है, तू जीजा लगबा ना? अच्छा, मतलब हम ऊ है भाई के, मतलब जैसे सढ़ुआइन जीजा कहा थे, हाँ। ते, मतलब वैसे सढ़ुआइन है हमार बहन। सरहज हईन। अच्छा, सरहज, सरहज। बड़ी खुश भाई, हमार जीजा आई, हमका तो कुछ देई है। अच्छा। ये तो निकल गए जीजा के भाई, तो सब देई हमें। हे भौजी। बतावा दीदी, हाँ। माई का, हम माई बोलौते, बिना माई। आवत हैं दीदी। अच्छा, बिना माई जानते घर अच्छा नाई लागत है। और बतावा हाल चाल। और ठीक बा, जानू सरहज। अरे माई, पा लागी माई, बैठ। खुश रह, खुश रह, बैठ। हाँ। बैठ। खुश रह भैया, खुश रह, बड़ा खुश रह। हे भौजी, माई कुर्सी उर्सी ले आवे काकी। अच्छा। ए बेटी। का माई? हमार दमादऊ कहाँ रह गया? हाँ, या, दमादऊ बित्ते पूछबै जिनका, समझू कि नाई? का भा? हाँ, बैठे तब बतावत है, भौजी कुर्सी लइके आवत, बैठे। बैठे तब बतावत है, बैठे। आई हो, कथो हमार दमादऊ कहाँ, कथा भी तू नाई आयन है। बियाह में उनका बुलाए रहू, हमका सबके न्योता दे रहू, कही दीदी, जीजा के बुलाए ले रहू। ऐसन बिट्टी ना, ना जानतू। तू सब इतने दूर रहू, तो इतने दूर रहो, तो हमके इतना दूर वहाँ बताओ, तो वहाँ फोन कर दे, तो तू से आई ना पाऊ है। अच्छा, इहे उनसे कहत रहत का, कहाँ जान तू? कहे हम आए चाहे ना आए, फर्ज रहा कि ना आए बूढ़ा के पूछे के। और अब का कहत हन जान तू? कहीं तोर माई मर जाए तबे जात तोरे नैहरे। अरे हे अम्मा, जब जीजा रहन त दीदी कहीं देवरे संगे आइन है। ओहा तो पूछत है इहे। और हे अम्मा, सुना पहले, हे जीजा, यार कुकुर नानी रे, अच्छा जिन कादस बैठा रहा। जीजा कहत हन ना, दीदी कनी कहू कहीं कहत हन, हम तोहार भतार है। ऐसे कैसे होए है? नाही माई, इनका कहे है, तोर तोहार जीजा हन, तेन सोचन कि हम इनकर भतार है, कहत हन जीजा बिदु। ए अम्मा, हम अब जनते नाई माई, अब कम समझ पावत हन, के का काऊ कहत हन, नहीं ही नाते। दिमाग थोड़ा मोट बा ना? हाँ, मोट बुद्धि। नाही माई। हाँ। हाँ, भैया कहना सही लिया गया, भौजी के पीछे पीछे रहे। पीछे पीछे कि आगे आगे जा जात है? नहीं, पीछे पीछे। उन कहाँ है भौजी के सही से लिया जाए, तो भौजी गिरे उरे आराम से आ जाए, तो वही कहन भौजी के पीछे। हम ढोल न पाऊ का बेइज्जती जिन करावा कि हाँ पगला ई घरे करथा, यूं आई करथा जाओ। हम तोहार देवर है, तू हमार भौजी हो। हाँ, तब का? तुम्हें बहुत नीक लागत है। हाँ, तो बैठा रहा चुप मार के। हाँ। और हमार बेइज्जती जिन कराए कि नहीं है। ये कहत हैं जीजा और कैसे बा, हमें लाइन मारत है। के मारत लाइन? सरहज हैं। का कहत हैं? कहत हैं, "और जीजा, और जीजा, और जीजा, भौजी कैसे हैं?" वही हमके भौजी हमें बहुत नीक लागत है। हे जीजा, वैसे सही तो बहुत नीक लागत है। नहीं भौजी। लाइन नहीं मारथन पगलू। हैं? ई तहार हाल चाल पूछत भौजी, समझे कि नहीं लाइन मारता है। अच्छा, तू सब बतिया अपन, बतला। हाँ, आई है। हम समझ गए। अब बताओ जीजा। का बतियातन भौजी से, का पूछत भौजी? हम आवत ही भौजी। सही जाया। बैठ भौजी। और बताओ दीदी, कैसे रहो? ठीक बा है। और वैसे दीदी, तू पहिले से मोट रहो, कब मोटाई गयो? पहिले से हम ऐसे ही, हमार माई खियाई पियाई के हमका मोटवाए बा खुद ही। तोहे देखे ना रहे ना, ये नाते पूछत है, माई तो पतीले ही आई। हे माई, हम पहिले और मोट रहे, अब दुबराई गए ना। हे दीदी, हमरे बियाहे में त आई नहीं रहो। हाँ। कुछ लियाई हो। देखा, ए माई, माई रे, एका भी तो कुछ ना लियाई, तोका भी पैसा वैसा लियाई, एका ना देबो। कुछ कहत हउ दीदी, मऊ बतावा। कुछ नाहीं भौजी, कहत है तू जात आज के घर हम माई से बतियाई ले, इतना एक दिन के बाद आई ले है। दीदी, है बैगिया ले जात है। नाहीं बैगिया जिन लई जा, अब भाई हम रुकब ना, हम चली जाबे। अच्छा रुकबू ना, लेकिन दीदी हमरे बियाहे में ना आई ना, बहुत खुश रही दीदी, हमार आवत ही कुछ लेके आई ही। हाँ। हाँ, हाँ, कुछ तो लेके आया कुछ ले आई हो दीदी? हाँ, कुछ ले आई, अब चला के देबे ना, चल। अच्छा। घर में जइहे, जइहे। अब माई हमसे तो चोरी से बतियाबू का? चोरी से ना आई हो। अरे बिटिया। अच्छा ठीक दीदी, बतियात रहा, आवत है। गिलास ही लोटो धरे आई ना। हाँ, धरे आई। जाने माई, हम मौका बिजू। अरे, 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 अरे। ई का बहिनी? का भो? भौजी? तोहार बचपन वाला आदत ना छूटत है। नाही माई बताई। का भवा हो? हे भौजी। हाँ। हम गए रहे पिछड़वा मुत्ती करे। हाँ। कुत्ता खेद ले रहा। हाँ, कुत्ता खेद ले तो काट ले का, कुत्ता खेद ले रहा जवन। हाँ, हम भागे हम। मुँह दिया पैंट वैंट नहीं मुता है। ऐसे का बोलत है बिटिया? हाँ, आयन नीन गदेला भवान कुकुर खेद ले भाग गए। सुन पहले। हाँ, माँ। ऐसे बोल जात है नैहरे में। माई जनते नाई बहुत है इनकर ना जना लड़का ये एकदम छुट्टी नाई बा है। उहे ये भाई कुल बचपन वाला आदत कुल करत हैं। करे जा, दिमाग थोड़ा करे के बात करबे करे। नाही माई, भौजी हमार बचपन से जाना थीन। बाबू जब रहेन ना, तब कहा कि भैया हो अपने भौजी के बहुत माना करा। भौजी हमें माना था, हम नान के नंगई रहत रहे, भौजी हमें नहवावे, धोवावे, कुल करा ना भौजी। हाँ, तीन तक तो के कुकुर देख के पैंट मुदत की भागा। नहीं भौजी, भैया कह रहे हैं तो संगे संगे रहा, तो हम चला, शांत रहा, ठीक रहा, ठीक है। माई रे, बताई ने तोका भी देख हे, मजे के सामान लियाई है, या तोका लुगा लियाई है, जाने, या तोका भी कुल सामान लियाई है, या देख लुगो बढ़िया लागत ना। हाँ, लुगो बहुत अच्छा बा बिटी। हाँ माई। बाकी हमें जिन देखो। काहे के? ललकी यादव का देखो। तोर सेवा वा करथिन ना, ई बता। बहुत करत है। अच्छा। ऐसे तो भौजी, हम पहिरो पाओ। एक ओनहु दे सरहजऊ के। काहे के बात तू सरहजे के ऊपर लोभान है का हमरे भौजी के ऊपर? नाही, ओ नीक लगी में सड़ियन तक आती है, तो हमारे बुढ़ाई के ही नीक ना लगी। माई ना नगर लागे। नाही। तब हला तोहिन दे देता ना। कह दे हला हमार भाई के, तू देबा बढ़िया रे। कह दे हला हमार भाई के तोहे भी सामान भेजे हन, बियाह में ना आए रहे, नहीं तोहे सामान भेजे हन, तू दिहे ना। हाँ, ठीक। हाँ। माई रे, कहत है, कहाँ जात है? बैठे ही भौजी आए। दे जात है ना? ना, यहीं बैठे। ए, बुलाओ वो का ना? अच्छा। अकेले ना ले सामान। अच्छा। हे? हाँ? ई का हाथवा से पोछत है पानी? पानी लगा रहा हाथ, बैग हाँ, तो जाए गंदा हो जाए ना। गंदा हो जाए ना। हे माई, अरे बोलाओ भौजी के, हम जाब घरे अब। अरे आई हो बिटिया, कम से कम रहतू हो 10 दिन, हमार गोहुआ कट जात है। गेहूं काटे बित्त तहर नाई रुकत है, ये खाना बनवाबू, गेहूं कटवाबू, के रुके आई है? माई रे। साड़ी, कैसे नीक साड़ी निकालत है? हाँ, तोहे भी जल्दी आई है। बहुत नीक लागे जीजा। हाँ, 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 हमार भौजी दिल्ली से लिया रही। हाँ, और का लिया है जीजा? देखो। एक कुल तहार ना जीजा भेजे हन, तोहे भी सूट उट भेजे हन। भौजी, हाँ। तोहर नाइटिये दे दी भौजी, इनके ऊपर अच्छा लागे। नाइटिये वही भी दुआई, बस कुल दे दो का। हाँ? हाँ। दा जीजा। हे दुल्हन। ए जीजा, तू कहीं निकालत, हम निकाल लेब ना। कुल हमरे यही का दीदी? हाँ, हाँ, भौजी, कुल ले जे घर में, एनहु कन्नी का छूत, ओम्मा और कुल बा भौजी। जाए दा जीजा, छुए दे। भौजी रे, ओम्मा ना, ना जीजा। हे भौजी, ओम्मा ना कुल सामान अब कायदे से रख दे। ठीक बा। गदेला दरा ना देखे पावे, रख दे सही से। रुका। रुक जाते हैं, गेहूं काटे के पड़े, खाना बनाए के पड़े, भौजी के देखत है कौन हिसाब से है। चलते खाना ना खाए तब जाब, चला। घरे में खाना खाए भी नाई कहे है। हाँ। माई से कहिन, "माई हो, हमरे भौजी के तबीयत खराब बा, जइहीं घरे। हाँ। चलब घरे, घरे से मार खाना बनाउब, खाब, सोब, ये माई धनवा गेहूं कटवाए और खाना बनवाए आई है।" तोहे कथा भी लिए का, तू काव करत है? चला। का भा बिट्टी, काहे ना किसियात हौ? कुछ ना माई, कुछ ना समझा माई, दे। भौजी कहीं ना। चला। कहाँ चली? घरे तबीयत खराब बा भैया कहे ना, ना, उनका दके कर। हाँ, चल। अरे, आई रहो बिटिया, त रह तो दो चार दिन। अरे, जिन हमार गोहुआ काटे दो चार दिन। नहीं माई, हमरे बड़की माई के तबीयत खराब, बचाब हम सब। बड़की माई नहीं, हमार खराब बा। अच्छा, माई, गलती होई गई, जानू? हाँ। भौजी के तबीयत नहीं सही बा। भैया कहन जे दिन दहाड़े लौट आए। का रे बिट्टी। का माई? त हमरे लगे रहे में इतना त कचरियात है, काम के डेराए लागे का अब? नाही माई, हम का काम में डेराबै? हम पहिले इतना कुल काम करते, गेहूं करते, खाना बनते, हम काम में डेराबै? हमार तबीयत नाही सही माई, आखिर तोरे लग मरा यूं बनाई ते खियौबे जुठवाई, ऐसे बढ़िया जाई घरे अपने। अच्छा, जा तब दुल्हनिया से मिल ले। हाँ, दुल्हनिया से मिल के हम चली जाबे ना। हाँ, जा मिल के चली जाओ। भौजी, हम कहते तू ही रह, तू हम मिल के आवत है। नाही, आइहा, बहुत आगे है। ई ना कि तू रही, हम मिल के आवत है ना।